हमरा खोले, पहले खोल दिखाओ। नहीं तो 500 ले ले, खोले ना, सौरे ना। अरे, पहले दुकान में ड्यूटी ज्वाइनिंग हुई, पहले जो है ट्रेनिंग दोगे? हाँ, तो ट्रेनिंग देंगे तो पहले पैसा तुम्हें 500 रुपये चाहिए। अरे और का, ड्यूटी, पहले दिन से ड्यूटी का पैसा हो जाता है। लाओ। पकड़ इधर से। हम्मा ना, एके पकड़। आज अपन को घूमने निकला है, मेरे जैसा दुनिया में कोई नहीं। हैं? ई कब दुकान खुल भैया? हैं? है? हाँ भैया। कंटेपरू बंजर वाले। कंटेपरू बंजर वाले? हाँ। के कंटेपरू बंजर वाले? आ का लिखा? कंटेपरू बंजर वाला ना, कथरू पंचर वाले। पंचर वाले? हाँ। पढ़े दुकान लिखे है ना? क्या? हाँ, और का दिखा तो है? ऐसा है ना, हम विदेश में पढ़ती था, हम इंग्लिश में पढ़ती था, हिंदी हमारे को नहीं आती। हिंदी नहीं आता? हाँ। पाकिस्तान का है का? हाँ? पाकिस्तान से है का? ई का है? कहा था ही? बोला। के हा तू? मालिक है कि नौकर है दुकान के? हम मिस्त्री है, दुकान के मालिक। अरे बाप रे, इतनी सुंदर स्त्री लेकिन दाढ़ी पे। स्त्री ना, मिस्त्री। मिस्त्री है? हाँ, बहिर है का एकदम? ए, आप उनको जानता नहीं, मार दूंगा ना। सॉरी, नौकरी बेकार। नौकरी? हाँ। हाँ, मिल जाए। मालिक कहाँ है? हम ही है मालिक। तो मिस्त्री है ना यार। मैं ही मालिक है। मालिक है कि स्त्री मिस्त्री? मिस्त्री, स्त्री ना, मिस्त्री। अच्छा। बहिरे बा का एकदम? रिंची पाना कुछ पकड़े आवत है? हाँ, पकड़ ले क्या? का ढील करी तुम्हार? हमार ना साइकिल आवत है, हमार साइकिल बनावे के, बना लेबे साइकिल? अरे बना लूंगा। पंचर उंचर खोले आवत, बनावे आवत है? नहीं है, हम अंग्रेजी में पढ़े हैं। चला ठीक है, लावत है गाड़ी साइकिल, देखी तोहार कितना बनावत है। हाँ। कै रुपये देबा? 50 मिले। 50 ठे? हाँ। हाँ, 50 रुपये। 50 रुपये तो हम जागे के पहले, सोए के बाद बिस्तरा पड़े पड़े चाय पी जाता हूँ। तब का करिए यहाँ घास छोले? जा तब वहीं पड़े पड़े ले। जा यहाँ से, भाग जा, काम करे दे। बुलाए तो कुत्ता। और बिना बुलाए आत कुत्ती। भाग तो रही ना। भाग कुत्ती। लेकिन यार, काम धाम करे में परेशान कहीं ना बस। 10, 20, 30, 40, 50। अगर 50 रुपये देत बा, 10 रुपये की चाय, 10 रुपये नमकीन, 10 रुपये गुटखा, 10 रुपये के लड़कियन के टाफी बिस्कुट, 10 रुपये जेब में। यार, बेरोजगार से अच्छा तो यही बा, कम से कम 10 रुपये जेब में आवे। मंजूर बा। चलो। अब ले के हम बना ले, लेकिन आए के पूरा दिमाग चाटिए। ए सोठ। का कुतिया? बिना बुलाए के कुत्ती भौंकती है। आ गई कुत्ती। 50 मंजूर है। 50 ना, 40 मिले। 40? हाँ। 40 रुपए के चाय में लेटरिन बैठते बैठते सुट्टा इसे मार देता हूँ और सिगरेट। अब हमार दिमाग खराब करा मत एकदम। करे करा 40 रुपया, नहीं तो भाई से निकल, निकल, मार दूँ इसका बात फाड़ी है। भाग। अगर बुलाए तो गदहा। हाँ, चल भाग, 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 भाग। अगर बुलाए तो गदहा। लेकिन यार, मतलब बहुत हरामी है। ऐसा है, 40, 10 चाय, 10 सुरती सुपारी, 10 लड़कियन के टाफी बिस्कुट, 5 रुपये टाफी, 5 रुपये बिस्कुट, तब भी 10 रुपये बचेगा यार जेब में, फालो में। फिर आके दिमाग खराब करे। 40 मंजूर बा। चला ठीक बा। खाना पीना ना मिले, बराबर? आय? खाना पीना ना मिले। का हम घू नहीं? का खाब? बिस्कुट खिया के पानी पियाई बस। अच्छा ठीक बा। हाँ चला ठीक है। का करी? ये चला खोला एके, खोल के बनावा, खोल के एक दूसर लगावा मन, ई वाला लगे। अपन साइकिल वाला आवत होके लगावे खोई तुरंत। कहाँ एका लगाई? एके खोल के दूसर लगावा। हमरा खोले, पहले खोल दिखाओ। नहीं तो 500 ले ले, खोले ना, सौरे ना। अरे, पहले दुकान में ड्यूटी ज्वाइनिंग हुई, पहले जो है ट्रेनिंग दोगे? हाँ, तो ट्रेनिंग देंगे तो पहले पैसा तो 500 रुपये चाहिए। अरे और का, ड्यूटी पहले दिन से ड्यूटी का पैसा हो जाता है। लाओ। पकड़ा इधर से। हम्मा ना, एके पकड़, पकड़। यार, हाँ। से। करंट मारत रहा, करंट। काहे में लाइन जोड़ा बा, करंट आवत बा? झटका मारत रहा। झटका मारत रहा। पागल है, मिस्त्री है। खोल, एक साहुर है ना, इन्हें ट्रेनिंग ले रहा है। खोल, अच्छा, तहीं खोल, ले खोल, खोल। हम खुदा ट्रेनिंग लेता है, पूरा लेके आए नहीं दुकान तो शांत, शांत। पागल साला, दुकान खोल लिए। अरे समझो, तुम्हारे दुकान में मेरे जैसा जो है आ गया आदमी, तो तुम्हारी दुकान चमक जाएगी। न रहेगा दुकान, न रहेगा मालिक। दिमाग मत खराब कर, एकदम बैठा रहो कायदे से बस। क्या बा? मार दे वहाँ कपार फाड़ी है, बैठा रहो कायदे से। मच्छर रहा, मच्छर उड़त रहा, वो हाकत रहे। खोला। हे, रुका। जा, इसे पहले लोटा पानी लेके आ जा, जा। अब खोला, देखा, देखा तो नहीं। जा, पहले एक लोटा पानी लेके आ जा, जा, उठा, अब जा। पानी भी आ। जा, उ नली पर से लेके आ, भर के जा। उ नली वाले पर जा, भर के लेके ताजा पानी जा लेके आ। जा, चश्मा अपने जेबा में रखा। उ नली जानता है? भूत की है, भूत। चल, वही पानी लेके आ। लेके आवे ना, बहाना मार, जा पानी लेके आ। चल जा। मालिक। दिमाग चाटना आवत है। तो का कहे रहे, ये जो हम जल्दी आए रहे, कहे पाउडर बनाई देबा। अब एक पंचर होई, गठरी ला दे है, घामे में आवत आवत गांड फाट गई। साइकिल के पंचर बनावे के बा। हवा ले ले, हवा। हाँ, ले ले, पंचर तोके बनावे आवत है? हाँ। चल बना, चल। ठीक। रुक जाओ, पहले यही कस ले बते हरिया। हाँ, कसा? लिया, उठगुन लिया, उठगुन लिया। हाँ, ला। अरे। अरे, कौन तो का उठगुन लिया? ये तो। अरे, ये लिया, ठोका भी नहीं के कहे रहे। तो हमका का पता? चल, एक ठोक बनाओ, चल, चल। बनाना हमारे ना ये। लागत हम लंबा लंबा फाड़ दिए। चल, जो बनाओ, चल बनाओ। नेटवर्किंग एरिया डैमेज क्या? चल बनाओ के। रुक। अरे, ए। हाँ। एके मांगे ले आए, ओके। गठरी उठरी उतार के पंचर बना। ऐसा साइकिल बना देंगे, ना रहेगी साइकिल, ना रहेगा चलाने वाला। हाँ, चल बना, बना, बना। मतलब ऐसा बना दे, चलाउबा, बैठबा, डायरेक्ट पहुँच जाबा। साइकिल बनाबो कि हवाई जहाज बनाबो? पहले हवाई जहाज कंपनी में काम करते रहे। एके पंचर बनावे चला है। अरे बुला ले यार, कम से कम 80,000 महीना दे। अंडे अंडे आदमी नहीं है। तब हटा, ए मिस्त्री, हमें रखा। ए मिस्त्री। हाँ। हमें रख ले, इनका हटाए दे। अरे यार मिस्त्री, तू मेहरारू है, का करी तोहे रखी? ये बता, तू इनको मेहरारू है? तू तो कहता रखा ही के? तो काम पे रखा कहा था ही। अच्छा, पनिये तो ना मिले। काहे के? उठा लेगी। का उठा लेगी? लोटवा? अरे, वो है चापाकल। चापाकला उठा लेगी? चोर। तोरे कितना बहाना आवत है। अब हम सुबेरवा घरे पानी पी के आए हैं, वहीं से लेके आए, मैं रखे पंचर बनावे बिदा, तो लोग चोर लोग उठा लेगी नला। तोरी ना खाली आंखें से ना देखे, हम चश्मा लगा के देखे, जाके देखे ना नहीं। बहुत ड्रामा करते, बहुत ड्रामा करते। 10 दिन में हमें उबियाई ना आए एकदम। कहो। बिया मेरा। ये भगवान। हैं? ये कहाँ से पकड़े के चक्कर में पड़ गया? तब चल अच्छा, यूं से भाग जो, तो भाग जो, भाग जो। कहाँ भाग जाई? जो घरे तो। 10 दिन तोर बाटे, आए, पैसा वैसा मिले ना। पैसा अब्बे दे। पैसा पे ना मिले, जब तक एक महीना ना। अब्बे दे, देखत है फिर। अब भाई, ये हथौड़ा से मारब, कपार फाट गया है। हाँ, तो हम ए, देखा भाई, ये मालिक हमका मारत है। देखा अरे मालिक यार, मारत है। हमार पंचरवा वंचरवा बनाइए तो हम जाए। हम तो मार नहीं वैसे भाई। अब अरे देखा, मार ना होता है। ए मिस्त्री, हमार तो का मिस्त्री बनाई दे। पागल एकदम हंसते रहत है। ए, हम हंसते रहते हैं, हंसते, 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 हंसते। हाँ। का भैया? पैसा दो। पैसा तो ना, तोहे कामे पे रखे, तोहे निकालब ना। हैं? ना, ना। हाँ तो भाई। मजाक करत रहे। ये तो हम चाहता ही रहे। हाँ, मजाक कर रहे। हाँ। तोहे पैसा मिले। चला, सब पंचर बनाओ, आवा, आवा। हाँ, ठीक। तोहे निकाला, तोहे रहे से बड़ा फायदा बा। हाँ, हाँ, वही तो। चला, गठरी मटरी उतारा हो, ए, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। ओके। हाँ, तो पंचर बनाओ साइकिल। ए, सोआवा। ए, गठरी उठरी उतारा भाई, उतारा। अरे, अब एकरे नींद ना लागे। अरे यार, गिरे सो, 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 सो। अच्छा। ट्रक छोड़ के हुआ है ऐसे बता। अरे, सो भाई, दिमाग खराब है, तो कट्टा फट्टा ले हैं। ले भाई, वो का अंदर ही धरे रहा। रहा, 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 बनाओ, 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 बनाओ। अरे, अच्छा। बहन, करिए हो जा, घाम लागे। आओ। इधर तो ध्यान दे, मुड़ी नीचे, इधर, इधर ध्यान दे। बना, खोला। हाँ, बस भैया, भैया। बस। ट्रेंड हो गया तू अब। है, और का जानता है? पहले हवाई जहाज के पंचर बनवत रहे। हाँ। तब का? बराबर। लेकिन आसमानों में कैसे पंचर होई? हैं? आसमानों में कैसे पंचर होई? तो एक ना चूतिया आदमी चला के पंचर हो जात। ये तू एक पंचर कर दे। पैसे ले आओ, 100 रुपये। 100 रुपया? मालिक। पाँच पंचर तोरे सामान में बनाए ना, चश्मा लगा ले, तब दिखाए का? पाँच पंचर बनाए ना। अरे यार, पैसे दो। ये गजब ठगा था, हम 100 रुपया ना देबे, तो बताते हैं। तो फिर जान ला की। देबा भाई है। नहीं भाई, नहीं, नहीं, नहीं। 120 देबा भाई। हाथ, हाथ अंदर धरे का, अरे यार, बेचारा थक गया था भाई। पैसे दो। हाँ, देते हैं यार। हमारे मालिक पैसे दो। साइकिल पहले खड़ा कर, साइकिल खड़ा कर, साइकिल खड़ा कर, साइकिल खड़ा कर, हवा भरा है। खड़ा करा। कौन खड़ा करा? साइकिल या अच्छा, खड़ा करा हो। साइकिल। तुलसीदास के घाट पर भई लंठन के भीड़, तुलसीदास पंचर हवा भरा पहले। हवा भरे रघुवीर। कैसा मालिक है? हाँ। हाँ, अपन गठरी उठरी रख ले, लग जा। मालिक तोरे, ए, पैसे पाए ना? हाँ। पैसा गर्मी हो तोरे। पैसा कैसन गर्मी होत है? पैसा। पैसा में बहुत गर्मी होत है। जैसे तोहरे ताने रहा वैसे? हाँ। अच्छा, अच्छा। हवा कह दे। बहुत बढ़िया चेला है। चलो, तो पैसा मिले अरे ना? हाँ, बहुत बढ़िया। हट। बैठे। कुल औजार उठाओ, वहाँ देख, उधर गिरा है, कुल औजार उठा, उठा लिया, उधर गिरा है। चल जाओ, औजार उठा लिया। ये सारे ठीक बा। गुरु चेला दोनों मिली बहुत हरामी हैं, ठग लेना हमका। ये हौदी के पानी है का? पंचरवा हिम बनाया भाई तू ना। हाँ, ठीक है। तब? देखिए, देखिए, बसात रहा जैसे चर्राही नहीं आवत ना। ओका ट्यूबिया बसात रहा, वही पनिया का अंश, वही उतारी है ओकर अंशवा। तो जैसे चर्राही नहीं, तो कोई छेड़ मुँह से। वह हाल हो गया होगा, देखा था ओकर कपड़ा कितना गन्हात रहा। अरे, गोड़ दबाओ। दबाई इसे? अरे यार, मालिक हो, थोड़ा सेवा करो, तब तुमको पैसा जो है कम देना पड़ेगा, काम करो। ऐसे गोड़ बटोर, गोड़ बटोर, गोड़ बटोर काम करे, औजारे पे गोड़ रख दे हैं, इसे कमाई खवाई, इसे, ये पे गोड़ रख दे हैं। अरे, हम पंचर कर दिए, अपने का जान लिए तू। सब एक धरा। चला। मालिक बहुत गरमत बा का हम जियन तोहरे। पैसवा देख ले, जब तक पैसा तू पइबे ना, तब तक तोहरे जौन हुए रह ना जाए। ले पकड़ा। ना लिया। पैसवा ही ना, तब कब्बे से परेशान है। पकड़, चल। हाँ, ठीक है। बकाया है पुराना। हाँ, चल, उ कुल औजार उठा लिया उधर के। ऐसन करा, रसमलाई और 10 रसमलाई और 10 समोसा, 10 टिकिया मंगाओ, नाश्ता करेंगे, भूख लगी। पैसवा तोके दे दिए, तुम कितना मंगाई? अरे मालिक हो यार, मंगाओ, ये सब बेच दो साले को, क्या जरूरत है? आहा, मालिक तो बहुत निक आदमी है। हाँ, निक भाई, छोड़ा, जैसे तू पंचरवा बनावत रहा, वैसे पंचर ना बनाई जाता है। तब? इतना हूँ, अब बतावत ही मैं। बालू मरबा का यार? नाही, बालू ऊपर जौन रगड़त रहा, मार ऐसे, ऐसे कस के रगड़, मार पूरा ताकत रगड़, पूरा ताकत ना, ये ऐसे, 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 आस्ते, आस्ते रगड़, खाली साफ करिए हल्का सा, तब वो चिपकाए देवा करा। अच्छा। इतना हुमच रगड़बा, टिपिया कट जाए। हाँ। समझ में आए? ओके। हाँ, ध्यान दिया कर। बताओ, बताओ हमें तू। ऐसे? हाँ, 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 हाँ। नहीं, सही। ऐसे। हाँ, सही है। मालिक, हमरे एक ही चीज याद आवता कि जब बिटिया अपन विदा करत है, महतारी जान से काऊ कहथिन, काऊ के रोवथिन। का बताओ भैया? बोरिया के बोरिया, गोहुआ चोराऊ मोरी रनिया। अरे फलाने के खेतवा से धनिया लहसुनवा चोरऊ मोरी रनिया। आ मालिक, ग्राहक आवता। हाँ, ग्राहक आवत बा। उ मेघा कूदे, मेघा। अच्छा, के गनवा सुनाए रहा? अरे, हम पहले नौटंकी में नाचत रहे। अच्छा, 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 अच्छा। आ देखा, ग्राहक आई, एक ध्यान दिए तू। अच्छा, हाँ। आज गन। तो देखी का बनवावत है। हाँ। मालिक हो, पहले चूतिया रहा का, उ, मतलब पहले स्टैंडर्ड मिस्त्री रहा का? बस ई बढ़ाई चढ़ाई के कई कमवा निकलबा, तब रसगुल्ला खाबे। हाँ, मालिक। हाँ। चल, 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 चल। 100 रुपया से कम ना आवे चाहे। पंचर दुकान बनवा ली क्या ही? हाँ भाई, का भाई? कहत रहे, हमरे अगला चक्का में बहुत हचक बाटे, डायल बाटे। अच्छा, हचक ला, तू देखा तो उतरा देखी। हटा। पलटा, पलटा, पलटा। अरे, टूट जाए। अरे, छोड़ा यार, मिस्त्री हमसे यही। वैसे तू बड़ा आराम से बन जाता, तब ले जा। हाँ। परेशान जिन होवा, है खोला। कितना देर लागे बने में का? आधा घंटा लागे। अच्छा, इसके हम पर आराम कर सकते हैं? आराम कर ले, आराम कर ले। हाँ, आराम हम तो कर। जगाए देबे। ठीक, बन ठीक। समय उठा दिए, हम पैसे दे देबे। पाना दा, हाँ, पाना। ठीक। कुल सही बा। कुल सही बा, तो ये सेट कर दे, सेट कर दे, इस मोबिल उल पोत दे, जिसे लगे नया लगा हो, बराबर? हाँ। सही बे। सही बा, सही बा। शाबाश करा। बोला, उठ रे, हे। नहीं। रुका रहा, रुका रहा, रुका रहा, रुका रहा। ऐसे जिन करा भैया कहा, पैसा लेवे के बा ना? अरे यार, हम अकेले, हमरे कहाँ भाई? अरे तो पैसा लेवे ना भैया, माई बाऊ कुल बनावे के होत है। ओ माई होई, ए माई उठा। जैसे औरत रहे तब। अच्छा, हम कहियो नहीं माई है। नहीं। तोहार माई ए भैया, ए भैया। कै रुपी भा? 130 रुपये। एमन छर्रा, पियाली, तेल लाग 5 लीटर, उ मतलब थोर के इतना। अच्छा। हाँ। धुर्रा उर्रा कुल चेंज होइए। धुर्रा उर्रा कुल लाग, धुर्रा। तो मन हमार कौन गलती? तार साइकिल गलती, पैसा दे। कितना देई? 130 रुपये। 130 रुपये? हाँ, दा। हमरे पास हिसाब बा। 30 ठो लिया के दे दी है। ठीक भैया, मालिक दे दे। इनका जानता है ना? वह बाबू सब लड़का है ना? हाँ, तब जा। दे दिया ख्याल से ना? हाँ, हम दे, हम क्यों पैसे कहूँ लेत ना है हम 1 रुपये। चला ठीक है, जा। जा। बना ठीक से ना? हाँ, ठीक बा, चला के देख ला। सही बा ना? इतना फ्री चला था। जा। हाँ, ठीक बा। बाय। जा। ए, जा, जा। रसमलाई लियो। जौन तोहरा अच्छा लगे, लेके आओ, दू ठो ले लिए। ठीक बा। का दू ठे? हाँ, हाँ, हाँ। अरे वाह। जा लेके आ। जा।